कुरिया तो बनाया है कौनो। बताई ना, बताई ना। लड़के खेलत हैं, लाओ मांगी नहीं से। या पंडित जी, आप ना वो कहानी सुना जाओ। ए बच्चा, लड़के हो? हाँ पंडित जी, बताओ। अरे तनी एक लोटा बच्चा पानी पियउते हो। पानी तो पियाई दिया जाई, पर हमरा तो कहानी सुनाई। अरे बच्चा, पहले पनिया पियाई दियो। ठीक है। लाओ तो। कपड़ा लत्ता ही सब गर्द हो जाई। ले आओ तनी तो। महाराज, लंगोटिया खुला है। लो महाराज। अरे बस, छोड़, छोड़ भैया तो। महाराज, 2 मिनट रुको, कहूँ जाए ना, मूत आई। हाँ? ये कहाँ के लड़के हैं बड़े मुरहा? तो लड़के आए, आज हम खिस्सा तुम्हें सबका सुनाई थे, तो बलि वाला। दांत ना काढ़ो, मारब कनकटो जूते बस, वलर जाओ, बैठ शांति। खिस्सा नहीं सुनते हो यहाँ, बताओ का, का? सुनो, तो एक जने रहे राजा बलि। हाँ, महाराज। तू बताइबे नहीं करो कौन कहानी सुनइबे। बलि वाला। अच्छा, जौन भैंसिया और बकरन के काटत है ना? ऊ सब नाई हो। ऊ कुल नाई भैया। अरे ऊ घिना वाला नाई, ऊ बलि रहे, बलि। वो तो बलि है महाराज, देखो बढ़िया बढ़िया। अरे जंगरे के बलि नाई भैया, हे भगवान, हम कौन दुनिया, कौन मेरे तोहरे सब लड़के, वह नाव के बलि रहे, राजा बलि उनके नाव रहा। तब एक रोज भगवान कहीं कि लाओ चली इनके परीक्षा ले ली। हमरो ले ली। हमरो सबके परीक्षा वाला जियरा धकर धकर करत है। कौने क्लास में लिखित में रहे? 8 के 7 के 5 कौने क्लास में हमारा? अरे भैया, ऊ परीक्षा नाई जौन तोहरे सब हुआं इंटरनल में लिखा था, ABCD। महाराज? बौरहा। अरे मने, भगवान कहीं लाओ देखी ये कितना ईमानदार है, बलवान है। अच्छा, अच्छा, यह कई परीक्षा लिए गए, परखे गए, मने कि तू कस मनई हो। अब समझ गयो? हाँ, ओका तो हम जानते हैं, हम तो ईमानदार हो। अभी मूत के आए हो। चाहे महाराज बैठो, हम मूते आए थे, है नहीं? बतान जाके तो मूते जाबे करा महाराज। बड़े होशियार हो। चलो ठीक है, आए? तो कहीं कि लाओ देख लीन जाए। तो राजा बलि के एक जने गुरु रहे। गुरु हमने तो रहे। जे पढ़ावत है क्लास में। शांति सुनो नहीं जो तुम्हारा। अब या तो ऐसे सीधे हम भाग जाब, कहानी वहानी नहीं सुनाई पाई। हैं? तो सुनो, तो वही कहीं जे उनके गुरु रहे, बहुत हरामी रहे, राक्षस रहे। राक्षस जानत हो? तू हरामी। ई नाई, उनका गुरु जे रहे, राक्षस रहे। का रहे? राक्षस। हाँ, मने बहुत अइबिहा जे होत है, हरामी होत है, राक्षस हो जात है। अइबिहा तो हरामी कहा जाता है महाराज। हाँ, तो वह कहिन कि भगवान तो अब सब इनके राजपाट ले लिया है। रुक जाओ, एक काम करी थे। हाँ? तो कहानी सुनाई थे। कैवा पाठ सुनावा तुम्हारा? अरे हम बताई थे, वो तो पंडित जी तो बहुत गलत काम करत हो। सूखा ना खा तुम्हारा। अरे सूखा ना होए बच्चा, गटई। का हुआ महाराज? अरे बैठो, तू हम बताई थे। हाँ। ई कुलंजन हो। कहानी सुनाओ तुम, सूखा खाती। नाही, कथा सुनावत मा हम ई कुल नाहीं करी। सुनो, बताई था ना। अब तो देखे ना महाराज निकाले हुए। टुकली, बहुत गलत काम करत हो। अब उठ के महाराज को पीट लिया। अब एक ए बच्चा। का महाराज जी, कथा सुना में कोई जा तो सही है ना, पूरा देखो। अरे, ई सब ना सुनो, ई कुलंजन हुए, गटई बैठत रहा यार। मानो तो गटवा बैठत रहा, तो एकरे लिए खावा जात, गटवा खुला अच्छा, करा। चलो, आगे। झूठ इतना बोले। ई कुलंजन हुआ, आँखी देखे ना। कुलंजन हुआ। हाँ। अब चुप रहो। सुनो, तब कहिन कि अब राजपाट ये दे दिया है, तो एक काम करी, पहले जुगाड़ कइ ली। तो ये कहिन लाओ संकल्प कराओ। ये संकल्प का होत रहा। कसम खावे वाला। जब धीरे धीरे बढ़बो, हाँ। अभी पढ़े लिखे ज्यादा ना। अब वही दिन मारा गया तो कसम खात रहे कि हम वहाँ आम चोरी नहीं करेंगे। अब जान के कसम माने का होता है। तो वह कहिन झूठ बोले रहे। अच्छा, चुप आओ, कथवा सुनो ना, ऐसे कथवे ना हो देबो, तोरा से चिल्लावा करबो, हाँ? गए उनके बधनिया में बैठ के। बधनिया? तो। लोटा घतन होत रहा, वही में से पानी गिरत रहा। हैं? वो जौन ओकर वो रहा टोटिया, वो वही में जाए के, वो जौन ऐसे छेदवा रहा, वही में घुसर के। हैं? कि जब यहाँ से पनिया गिरबे न करी, तो ये कौन मेर के संकल्प इनके पूर्ण होई। तो अरे, ओका तू भुलान रहो, हैं? अब बाद में सोचो तब याद आई। अब भगवानो चालू, जब देखिन कि राजा बलि के, हाँ? नाहीं, सुनो, जब ऐसे पानी डावे लागे, अब पानी गिरबे नहीं करे बधनी में से, तब भगवान कहिन एक ठो सीका लाओ। सीका का होत है? झाड़ू? हाँ, सिकिया, सिकिया लकड़िया। बस कहिन कि लाओ, एका सफाई परी, भट्टी गा है बधनिया। ये महाराज। हाँ, ई सीका हुए। बस उठाइन बधनी, बस सुनो, बधनिया में ऐसे करिन, कहिन कि लाओ सफाई दी। और उनके गुरु वही बैठा रहे। बस आके ये बस उनका आँख फूट गया। अब अखवा कहीं छर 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 खूनवा गिरे। बे पंडित जी, बहुत गंधौड़ा आदमी हो। देखे पूरा ऊपरा थूक दियो, जब कहबो तो कहबो ई ना ऊ। बस चूतिया नहीं कहे, मने ई थूकिया ना तोरे ऊपर, हाँ? यहाँ गंगा जी के जान लो बास होई गवा है, मुहा में अमृत है। और जय बुनवा ई गिरत है ना, जान लो गंगा जी से जान लो अमृत निकला है। तब तो हमार बाबा मर गए, हमार पप्पा इलाहाबाद करे आना फूला बाबा। पंडित जी। हैं? हम रुक जाओ, घर से 2 मिनट में आई थे। घर से आओ तो। हाँ। जाओ तो। 1 मिनट में जाता हूँ, 2 मिनट में आता हूँ। ठीक, ठीक। का करेगा? चलो सुनाओ, सुनाओ महाराज, सुनाओ। कुछ दक्षिणा दक्षिणा लाओ, जाओ हमारे भाई को। और का करेंगे? चले आओ। का बहन? हाँ? हे बहन, हे बहन, हे, हे। क्या? खड़ी हो तनी। खड़ी हो। हैं? तू काहे हंसत? लड़के शांति से बैठ जाओ, हैं? बस याद आएगा। हाँ। हे महाराज जी, हैं? अब इतना बुरा गंगा जल का अपने मुँह में करो ई कि हमरे तो पूरा नहाए जावा जाए, पवित्र हो जावा एकदम। हाँ, ये बात का है, फिर से बनाए खाए। सुनो लड़किया, प्रकट करे देइत है। खूब बढ़िया प्रकट करे, नहाए जावा जाए। हाँ, हाँ, ठीक, ठीक। ढंग के बहाना हम खाए ली, तुम खाइयो। अब खुला खाए मिला। ई का रे लड़के? कोई का बहाई दियो भैया? बदबू मारा। क्षमा करो पंडित जी, हमार बाबा मर गए रहा, तो इलाहाबाद हमार पप्पा जात रहे, बहुत गरीब हन, इलाहाबाद जात रहे, फूला बहावे। तो हम कहन आपके मुँह में जब साक्षात गंगा जी हिन, तो वही में पवित्र पूरा पितरन के यहाँ कर दिया जाए। हड्डी, हड्डी घोर हमारे मुँह में। दांत, दांत दौरा।